अरे का समधिन, का रोवत हो? आवा, आवा। ए दुल्हनिया, चल अबे। जा माई। हाँ? जा। चल। हाँ, आवा, आवा। अरे, ये देखा, आज तोहार है, काल हमार हो जाई। हाँ भैया, हाँ। चला, चला। चला नहीं, वहाँ पानी पिया। आ गई, पतोह अपने घरे पड़ी बा, नैहरे, ना कहा था जाए ले आई, 1 मिनट बा करत हा, इनके कुछ समझ में आवा कि बुढ़ाई बा, दिमाग है पता न कहाँ, कौन जगह हेराए का। सब कहत बुढ़ाई में दिमाग खराब हो जाता, सही में खराब हो गया मेरे घर दिमाग हुआ। हाँ, तो फर फर के मरे जात हैं। अला पानी पी ले। काहे के? लोग बोलत बोलत। तोहरे, हाँ? पाए धरे, तोहरे लाज शरम हो। अरे, हम ऐसन मेहरारू आज तक दुनिया में ना देखे, जब कतो खाली बैठे बरबर, बरबर, बरबर। अरे, ई बताओ, हमहूँ गल है कुछ कामे से, हैं? गए साग सब्जी लिया के देहे बड़की पतोहिया के, काटत बनवत बा। अब संझा भइल, का बनी ना खाना पीना? खाना पीना बनी। हाँ। 1 मिनट छोड़े है वहाँ से सयान होवे खातिर कि लड़का खिलावे खातिर। बियाह शादी करे के बाद कोई अपने पतोह के सयान के छोड़ा था? तू सीधा सीधा कहा, का कहा क्यों? का करी? कि यहाँ कि जाबा ले आउबा। हाँ, ई सही कहा क्यों? कितना रुपया पैसा खर्च करके बियाह शादी भल हो, अब हाँ ऊंच नीच हो जाई, तो वो पैसा सरवा डूब जाई। ऐसे बढ़िया पतोह अपने घरे रहिए, हाँ। चली। बेटवा परदेस है, ओकर छुट्टी ना मिले, तो ना लिया, 2-4 दिन रही है। तो चला, हम तो हइये है ना, हम ओके लिया जाए। हाँ, लिया आवा और ओके जान जाए कि भेजे की हाँ। बेटवा के लिए दिल्ली। अच्छा, तो हम ले जा पहुँचा जाए। हाँ। हाँ? एकदम। चला, 2-4 दिन आवा था, रहा था। हाँ, 2-4 दिन रहा, 4-6 दिन रहा। हाँ, अपन 10 दिन, 15 दिन रही है। हाँ। ओकरे बाद हम अपन टिकट कटा ले, हाँ, ले जाके पहुँचा जाए। आजकल समय खराब बा। नहीं, नहीं, बहुत सही, ये बात तोहरे, भगवान करे ऐसे दिमाग तोहे और मिले। तो आज तुम मन का बात कहलू हमरे। चला, ठीक है। हाँ? मन का बात कहे ना? हाँ। तो आ जा, लिया के आवा। ऐसे हमें तू ज्ञान बुद्धि देत रहबू, तो हम कहाँ से कहाँ पहुँच जाब। चला, हाँ? ठीक है। हम जात है तब। जा। हाँ? जा, लिया के आवा। हाँ, तो हम जात है। अरे, यही लाते। घंटा रे, यही गोड़े हाथ। अरे, हम यही लाते मुक्का, हम जान तू का कहा? हाँ। कि हे पतोहिया, जल्दी कर, तोर बूढ़ा के पानी पिया जा। हालत खराब बा। हाँ, चम्मचे से पानी पियावत सही। हाँ? हाँ। और जब यहाँ आई, कही, "अरे, बुढ़वा हमें बहका के लिए आवता।" कह दे कि हॉस्पिटल से पानी चढ़ा चाहिए। हाँ, इहो बात सही कहत हो। ना? हाँ? तोहरे दिमाग कहाँ से आवाला हो? ऊपर से। हाँ? ऊपर से। भगवान देत रहत हैं। चला अच्छा, अब हम तब जाते ही झट दे लेके आई। झट दे। बस हम गए आए। ले जा। बैठाई लकड़ी पर होइहै ना गुजरवा, पिया गैसवा लाई देना, राजा गैसवा लाई देना, झट बरबै पट बुतहिबै, पिया गैसवा लाई देना। पिया का पता नहीं का गैस मंगावत है। सुना? का भल अम्मा? अब गैसवा का सपना देख ला। सपना देख ले? हाँ, अब गैस आए ना, का भल? गैस मिले बहुत मुश्किल बा। पिया गैसवा जब लिहे झट बरबू बुतबू। त का करब, इन्हनो लकड़ी त ना बा, बीन बीन के बनाइब का? नहीं, हम एक व्यवस्था उहू का करे। अच्छा। चूल्हा पे खाना बने। ठीक बा? हाँ। और एक जने घरे में करबो, एक जने बाहरे करबो। के? छोटकी पतोहिया के बोलावत है ना। दिन में बाहरे कैसे हुआ गई? अबे गाँव न दो। धुआं आवे के हो ना। अच्छा, धुआं लियावत हो? अरे बाप रे, बारे बूढ़ा बा, धीरे धीरे अंदर अंदर पूड़ी पकावत है। का भल? तब लियावत है, तनी खीर पूड़ी उड़ी बनाए दा। जिनकी बा खीर पूड़ी बनी? दूसरी पठौनी सबके खीर। अच्छा, तो केथा के बनी? अरे खिरिया। गुड़े का बनी। गुड़े का। अच्छा, हमके बदे तो ना खीर पूड़ी रह, कैसे नया नया कुल जमाना आवत है खीर पूड़ी का, हमके बदे सब्जी रोटी बनल रहल, सोयाबीन का सब्जी रह, रोटी रह। अब ओनावत है, तनी तोहू चीख लेहू। अच्छा, मतलब कि हमरे बिटिया बेटवा हो गल, अब हम मुँह जुठारी ने। तो का बाबा, शायद तोहू कइलो साथे साथे। चला, ठीक है बा। का बा, एक बिना सौ की जोड़ा है। ठीक बा? हाँ, बढ़िया कहत बा। एक घरे में आवत है, तो बारे सब खीर पूरी। हाँ, एक दिन सुहाग रात मनइहे, पूरा गाँव भरे के मनइहे, का दिक्कत बा? का? कुछ नहीं, कल यही बहाने से कम से कम खीर पूरी तो बनी। हाँ, कायदे से बोला करा, आ देखा। अरे हम कहियो बिना कायदे के बोलीला, हम तो जैसन हम बोलीला वैसे के बोलबा ना करता सीधा ऐसे। तो हमें पता बिना छोड़ला हम बास कह दे तो का जानत हो। हमें पता है, बिच्छिया जैसे अरवा उठाए रहा था, टोपा से खावे खातिर। कुछ कहलो का अम्मा? ना। कुछ ना कहलो? लक्ष्मी जैसे पतोह के कोई कुछ कह सकत? हाँ, तो भगवान हमें फुर्सते बनैलो है। संडे के दिन। हाँ, वो एक पीस बनैबो करे ना, पिसवा तोड़ के फेंकू देला। सही कहत हो। और का हमरे बतिन के हो का? वो हमारे किस्मत में। आ? हाँ? कुछ कहलू का? नहीं। अच्छा, चला ठीक, हम जाते खीर पूरी बना दे। भगवान सबका किस्मत बनाए के बाद धो दिए रहे ना। हाँ। और हमरे किस्मत में जब लिखी रहू, हाँ। तो कहने ना, ये पीस तोहरे घरे जाए। हाँ, पीस एकदम जैसे सिलमिट बालू की तरह सब एकदम जम जाला, वैसे हम जम गए लेला। तो हमरे किस्मत में तू जम गए रहो। ठीक है, बहस मत कर, हम जाते बनावत ही ला, दुनिया भरे का। ठीक है, वो जा, हम जाते लकड़िया लेके जाते ना, खीर पूरी खाइए, खीर की तरह मुँह हमो। बतावा, हमार बूढ़ा कही ना, जा जाओ ना, झट दे पतोहिया के लिया आवा, हैं? अब चली देखी पतोहिया हमार तैयार है कि ना हो, हैं? अब चला वही बहाना बूटी मारब, हैं? कौनो जुगाड़ लगाइब, अपन लियाए के तबे जाब, बिना लियवले उन्हें जाब नहीं, हैं? मीठा सीठा ले ले आई, यह मीठा जौन हो ले चलब घरे। का करे की हो, पतोहिया अकेले कितना खाई? पूजवा। का माई? कहाँ गइलू बहिनी? तोहार भैया आवत हन, तू तैयार होआ, जा घरे अपने ससुरे। का रे माई, अब त अकेला रहबी? अब का करी बहिनी, तोहार सास बीमार ही, बीमार ही, मर जइहें, बिला जइहें, त के देखी? का रे माई, अब तोहर इतनी उमर होइ गइल, हम तोके कैसे छोड़ के जाई? भाइयो गइल बान देश परदेश। नहीं तो तू जा बहिनी, अपन तोहार घर बनल रही तो सब काम देई, न बिगड़ जाई तो हमहू न काम दे। बात तो सही कह, हाँ, केहू न दे, न भाई, न भौजाई, न माई, न बाप, केहू न दे। ई तो बात माई, बात तो सही कहत है। अरे माई, और समधिन राम राम। बैठा भैया। का मतारी बिटिया के पकावत हियऊ? बैठल है। खुश रहा बिटिया, खुश रहा। और हाल चाल? और ठीक है हो समधिन। तई जल्दी कराओ, विदा कर दे, हम ले आए के पहुँची। जा बहिनी, तैयार होवा जा। आई गई ना ननवइयो। बड़ा तेल पानी लगाई के एकदम बैठल है। अब का करी, बिटिया रहे है, लगावत बजावत हाँ, हाँ, सही है। का करबू? बिटिया उमर समय होइ गई है। बिटिया रह गई तो सेवा करेंगे बिटिया। चला, ठीक हो। तो कहाँ सेवा पानी? चला है, का करबू? बिटिया दूसरे के धन होबे करेली। अरे भैया, हाँ, रोटी बियल बेटी कई दिन। कई दिन की। हाँ? सही बात हो। रोटिया पोई के धर देबा तो कोहरा जाला ना। वो तो है ही है भाई। वैसे बिटिया है। हाँ, चला है का? हाँ। तई जल्दी कह दे, हम लिया के जाई। जा। हाँ? हाँ। जा, चला। चला, आवा, तई से विदा कह दे, चला। पर्दे चली। लिया जा भैया। चल माई, चल। अरे का समधिन, का रोवत हऊ? आवा, आवा। ए, दुल्हन, चल अबे। जा माई, हाँ? चुप रह। जा। चल। हाँ, आवा, आवा। अरे, ये देखा, आज तोहार है, काल हमार होइ जाइले। हाँ भैया, हाँ। चला, चला, चला नहीं, वहाँ पानी पिया जात बा, कैसे रही है? चला। चला। चला बाबू। आवा। अरे, आप का सुसकत है? माई हमार पुरनिया रहल, हम ओके छोड़ के चली आए। चला दे देखा, देखे माई छोड़ के आइल हो, देखे माई यहू हो। हाँ? बतावा कैसे उन्हा के दाना पानी देई? अरे, केहू न केहू देबे करी, अगले बगले का सब हइये हो। और कल तोहर भैया भौजी आइ जइहें, परदेस गल हन न, इधर तोहर जल्दी में लिया आए, उन्हें सबके पता ना रहल, नहीं तो उन्हों सबे आल होतन। हाँ? चला। रोवा जिन, रोवा जिन है दुल्हन, आवा। चला। आवा है का? चला जौन हो, का करबू? अब बूढ़ा तोहार एकदम अकताई गई रहलिन, कहलिन, "नहीं जा, हमार पतोह लिया आवा।" अब हम ऊँच खाल कतो गोड़ धर देतू, उहो देखे बदनामी होत। बात तो सही कहत है। तब तो जानत हऊ कि आजकल का जुग जमाना बहुत जरत हौ, हैं? दुनिया के के बहकाए के, फुसलाए के, का का कह दे दिबा। आवा, आवा। चलो। गए ना भाई, आए ना, उनियार होए चलत है कि पतोह लेके आवे, हमहू रास्ता जोहत है कि आए जाते हैं, हाँ, लेकिन अब इनके पता नहीं बा कि हम कै बजे चला, कै बजे। आवा देखा। अरे बाप रे बाप, आ गया का? गोड़ धरती हूँ। खुश रह। अरे तू बेराम रहू, हाँ? हाँ, तो पानी चढ़वा के आए के, तो ऐसे लगा रहा करा। पानी उनी चढ़ाया करा। हकरा कौनो री डिलिया लगल अम्मा। हे, मैं निकलवा दे। निकलवा दे, का करिए, रात दिन वही में डले रही है। हाँ? डॉक्टर जवाब दे दे, बीपी एकदम लो हो गया रहा। बतावा, ए ना, अम्मा हमार बेराम रहली, ऐसा खा, बाकी हमार माई अपन छोड़ के आल बाई, अम्मा बहुत हमरे अरे, तो चला तो गाँव देश सब तोरे माई देखबे करी। माई के पीतू का है, हाँ। बतावा हम तो ये लू पड़ोका है, सबही बुद्धि ज्ञान। ए, सुनत हो? हाँ। कहाँ गइल पतोहिया बड़की? आवा तो खीर पूरी बनावत है बेचारी। अरे, अरे, केतना खीर पूरी बनवत है, अरे, दो मुर्गी भरे के। खीर पूरी बेवराम रहलू है। ए अम्मा, नखरा तो ना बनाए रहू। नहीं, सुन ला। और चल के पाँच पूरी खा, पानी चढ़ल हो। पाँच पूरी खा, फिर ले जाओ, खा, ठीक है। अब पानी तो पिए के ना हो, खाली पूरिये खाए के हो। आ गइलू का छोटका? हाँ दीदी। खुश रह, मस्त रह, सदा सुहागिन रह, भगवान करे। ये बतावा। हाँ दीदी, अम्मा बेराम रही ना? तोरे समनवा बाइन जौन बाइन है ना? का कहा तू? तोरे समनवा बाइन जौन बाइन देखत बाबू। एकर मारा ए पतोहिया, ज्यादा फुसुर फुसुर जिन कर, एके लिया जो दही गुड़ चटाई के और पूरी सब्जी खियाओ के। चला, ठीक है। हैं? से पहले फरिया जा। का? ये बेराम रहलू कि झूठाई? बीमार रहलिन भाई, ले गए पानी चढ़वाए, देखत है, ननद भौजा। का ए मामा, त ई टाइप परचवा लियावा दवैया का। देवरानी जेठानी का ये बहुत चुगलखोर है। का कहली हम चुगलखोर? अरे का पतोहिया, तोके का जरूरत? सुन हमार बात, अब हमसे फरिया। हाँ, बोला। हमें बोलावे के रहा, आज आवे के हो तो आवे के हो। पत्थर का लकीर तू ऐसे कहले हो, तू ना तो हमार माई लाए दे, तो ढूंढा देना, मर मीठा दे। अम्मा, अरे माई के ढूंढी। अरे आग लग जात काहे ना? हाँ। तोरे माई का ढूंढा में आग लगा, हाँ? इनका बूढ़ा के ढूंढवा का करिए लेके चटिया का एकर माई? ऐसा बोला। हाँ, बूढ़ा के ढूंढवा अपन है। दुल्हनिया। और के ना, हाँ। गाँव भर तनी तनी बांट अरे कुकुर है ने। सही बात है। हम जाने ए हमार बेचारे हमार भाई हमार तो नैहर छोड़ा देलू, हम कबो ना जाए देलू अब। एहू के रोक के दिखा चल, हे पतोहिया, तोरे नैहर कैसे जाइए, मार के कहिए। ढूंढा लियावे के नखे ढूंढी। का, का करी त घरवा उठा के लेके आई, तब तो हाथ धो जे करे जे जुड़ाई। अच्छा, चला, ठीक है। नौटंकी के लिए झूठ तो कुछ ना पाला। बतावा, इनका, ए, अरे, ए, तोरे इनका कुछ भयल ना। आ, उतर जाओ ना, तब तक बोला जी, हमारे भाई बेचारे ऐसा है ना, एक एक को दिन है, एक एक तुरंत पहुंचो, काले के, काले के, काले के, काले के। अरे, गोड़े, हाथे, हाथे, गोड़े, हाँ। दा हमार बैग दा। नहीं। नहीं तो हमार बैग दा। नहीं। दिल्ली जाबे तो चल, बेटा, तो दिल्ली दिल्ली ना, फिर हमार महतारी अकेला बाटा। अरे। ए, छहर बाजो। मारा बाप मार के कान तोड़ दे भाई। आई ले यहाँ, बियाह कइले है, खिलवाड़ थोड़ी कइले है। खिलवाड़ में उठा पर हाँ। हम ना रह दीदी, तू घर दुआर संभालो, हमार महतारी अकेला है। अच्छा? लेके लिया, लेके लिया। ले, ले, ले। हम भाग जाते अपने नैहरे। अरे, वो कहाँ जाई, गेटा बंद हो। चला। ताला मार ले आई, अब हेर खान है। जाए दा, भाई, गइल होई कतो हेरवार, अब मुस्की मार के आई। मुस्की मार के अब लतियाई। हाँ, लतियाई जाए तब हाँ। सही होई। ए, का रे पतोहिया? तोरे लाज शरम ना लगे? हमरे लाज शरम नहीं, ई बताओ पहले, हम ई को तालू का आदत तो हमार नैया छोड़ा देला। बहकाए के लिए आए है, जानत ही इतना रुपया पैसा लगाए के बियाह शादी भल, गहना गुरिया कुल तोहरे देवल हो। बताई काहे ना रहला, हम ई भी जाने वो देश में वाले तोहार बेटवा से ना पसंद हो, यही बदे उ ना रहला। कल बेटवा हमारा भाई एको दिन सुख में न कइले, तब से हमारा को कर दिया, हम ना देखले का उ सीधा कर रही, उनका बेटवा हमर नीका ना लगत हुए। हमरा चला तो क्यों नहीं, तो हम ले जाते दिल्ली ओके पहुंचाई। हाँ, ले जा बेटवा, हाँ, लगे चलो। पहुंचा। ए दीदी, का? गलती क्षमा कर देहु, है देखा ना। हाँ। हमार माई हमार फोन कइले से जाना। का, का? कहलस कि जा बिटिया देखा यहाँ तोहार बीती उती ना। अब सही कहलस तोहार माई, एकर माई पढ़ल लिखल है। बीती उती ना, समझदार है। माई हमें समझाए सा कि जा, गए हुआ फोन लगाए तोहार माई है। हमार माई तो सीधा कह दिया कि भैया तार घर बनल रही तो सब काम दे। हम तो काहे तू ओकर उजारत हो? हम का करे उजार जाइए, हमसे खुद ही करे। काहे के बोलावली हमारा ई खुद हमसे करे, हमार आदमी हमर ना पसंद है, हम ना रहब। चल, चल घर में चल। कहले तो पूछता चल, अगर तोके एक आध हफ्ता रहो, ले चल के दिल्ली हम लड़का के यहाँ छोड़ दे। लड़का के लड़किया छोड़िए, हाँ। लड़का हुआ हो बदे। लड़का हुआ हो बिदु? हाँ, जइबू तो लड़का न होई का? का कहा अब हो? क्या थे, कुछ नहीं। तू लड़का हुआ अभी दुख में छोड़ा था मैं। अरे का अरे बाबू, अब हम नाजुक है, अब हमारे लड़का हो जाए तो ना भाई, जाबी तो दो रोटी बनाए के देबी, ओके ड्यूटी पे जाए में लेट पास होला। चला ठीक है, हाँ, अच्छा। रहबू संगे अपन त बनैबू, खियैबू, तई बर्तन सर्तन मजबू, धोबू, हाथ गोड़ मुंह, मुंह चला, कम से कम वहाँ देश परदेश। अरे देख माई, कहाँ गए हो गड़िया ए, अम्मा, गलती हो गई, माफ कर दो। मार के भागत रहो। ए मालकिन, हाँ। सुधर गइली। इनकर माई काले लाल की राड़ो यहाँ आऊ जी। हमार माई बहुत बिगड़त माई, अम्मा। लिया जा, लिया जा, एके लिया जा, घरे में पूरी खियावा। चला, ठीक बा, खीर पूरी चला खा। चला अम्मा। आवे। चला, चला। चल।